ए छोटू। हाँ। देख, अबकी इतना तेज मारित है, इतना तेज मारित है ना कि तोर गोली फूट जाई। नाहीं रे, हमार गोली ना फोर, एका फोर, तैं हमार दोस्त नाहीं हुआ? अरे गधा आदमी हो यार, तहार गोली हम का करे फोरब, एका फोरब। अब जब अगर अबकी फूट गई तो 5 रुपया लेबे हम। जब दोबारा तो चली आई ना, पकड़ टंगरी भजाए पड़े, जब मर जाबो, निशाना काट के चल देत हो। रुक जा बे, मारित है, लेकिन 5 अबकी जब ना दिहो ना, तो तहार पकड़ टंगरी भजाए पटक देब। लाओ परि गए भैया, अब हमार 5 रुपया फट से निकालो। हमार 5 रुपया, गोली फोरी, हम नाहीं देबे। अबे साला मारब थप्पड़, उलट जाबो, 5 रुपया के गोली कहाँ मिलत ही बे? मिलत ही 5 रुपया के गोली। हाँ? कौवा बोलत है। लागत है कोई आवे वाला है। हाँ का, बिस्कुट खाए के मिली। देख, मैं बिस्कुट लई है, हाँ। तो आधा तैं खाए, हाँ। अब आधा हम खाबे ना। हाँ। लेकिन बाऊ, उन्हें गोड़ हाथ तुहे दबावे के पड़ी उनके। तू नहीं दबइबो? तब यार, हम तोहे बिस्कुट नहीं खवाइबे। अच्छा, हाँ, ठीक है। लेकिन यार, घरे कोई है ही नहीं है। हाँ, तो के पनिया दी? तब घरे कोई ना है, तब बिस्कुटवा हमरन खाली खाए लिया जाई। हाँ, अब ढेर खाए मिली। हाँ, तो। चल, चल, घरे चल। अरे देखेन सढ़ुआइन कई कजरा, जब से मारई लागेन नजरा। अरे हाय, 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 हमार सढ़ुआइन, आज तुमसे बड़े दिन बाद मुलाकात करे के मिली। हाँ, गउँवा तो नाहीं भुलाए गएन हम। नाहीं, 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 गउँवा यह हुआ, यह मंदिर निशानी लगाए गए रहेन, कब्बो आए रहेन तब, लेकिन कुल फूस फक्कड़ तब बना रहा। अब सब बनवाए लिहिन पक्का पक्का मकान, भाई अमीरी छाए लिहिस, का करे। चलो देखा जात है, पता नहीं हमरे सढ़ुआइनो चीन्ह पावे कि ना चीन्ह पावे, अतना दिन बाद जाइत है। यार छोटू। हाँ। हमरा यार खेलबो नाहीं करे, कोई अइबो नाहीं करे, बैठा हो यार सत्यार के। वही तो। हले तब तक हथवे दबाओ। बक, ना दबाई। साले एक्को बिस्कुट खाए ना देबे तोहका हम, अगर हाथ ना दबायो हमार तो। अच्छा, लाओ। हाँ। तनिक नेक से दबाओ यार। अब कौन में दबाई? हाँ, ये बढ़िया दबाई। हो लड़के, कोई घर में है? ना भैया, भीख ऊख ना है, जाओ घरे, कोई ना है। हाँ? मने हम भीख मांगे वाला देखाइत है? रिश्तेदार हुई, अम्मा पापा के बुलाओ अपने। मामा आए गेला। अरे मामा, मामा प्रणाम। हट! पहला नंबर तो हम तोर मामा ना हुए, मौसिया होई। अच्छा ठीक है मामा, दूसरा नंबर? मामा फिर कहिस मामा, मारब अब्बे यहाँ से उलट जाबो। मामा। अच्छा ठीक है मौसिया, तो दूसरका नंबरवा बताइए। हाँ, दूसरका नंबरवा ई है कि तोर अम्मा बप्पा ई है संस्कार दीनी, ई हमार पेट हुए कि गोड़ हुए? मने यहाँ छुई के कोई गोड़ धरत है? मामा सही कहे। मामा सही कहे। फिर मामा? अरे यार मामा, तब का करी? अब्बे मारन यार, ऐसे बस सारा मामागिरी निकल जाई। अच्छा मौसिया, तो मौसिया का करी? तू आवत हो 20 साल, 100 साल बाद, अब मामा रोज आवत है, तो मामा मामा हमें के दिमाग में लोड होई गवा है। तब का चाहत हो, रोजे मने हम सढ़ुआइनी घरे पहुँचा रही? ना तब ठीक है, गोड़वा धरित है हमरे। हाँ। चल भाई। मौसिया प्रणाम। अब ठीक है मौसिया। का बताई, दूनो मिले निहायत बकलोल हो रे। हैं? ऐसे प्रणाम करा जात, मारो करिया टू डारे रे बाप। खड़ा कर, खड़ा कर मौसिया, खड़ा कर। अरे बाप रे बाप। ए तो मौसिया तो कही ना। मौसिया तो ही तो कह रहे हो कि वही मेरे गोड़ धरे, तुम का करिए हमरे? अरे बाप रे बाप, मारो करिया तूर दिस, लाओ कुछ बैठी रे। हाँ, हाँ, गिरा, खड़ा खटिया गिरा। दादा। लेकिन ना यार, मौसिया कहते कुर्सी लेके आए थे। गिरा भैया, तै गिरा, ओकर सबसे बड़ा बकलोल वही लागत है हमें। हेलो मौसिया, हेलो बैठे भाई। हम ना बैठब कुर्सी पे। ठीक है। अरे बाप रे। सब बात हटाओ मौसिया, लाओ बिस्कुट लाओ हम इनका अब। का रे सारे, अब यूं तोका बिस्कुट के पड़ी है, मारे हमार करिया तूर दिए। अरे ऐसे बैठबे, ऐसे बैठबे, माम मौसिया के सामने ऐसे बैठबे? नहीं मौसिया, वो सब छोड़ो, कहत रहन कि बिस्कुटवा लाओ, हमरे खाए वाई अब। पानी धानी पहले लेके आओ, बिस्कुटवा लाई खाई वाई। जा यार, पानी लेके आओ यार। मारत का हो मौसिया वो तब? हे सुन, सुन बच्चा सुन, ए, हमार सढ़ुआइनिया कहाँ गई? यार मौसिया, तहार सढ़ुआइन तू जानब, हम का जानी? निहायत बुड़बक आदमी हो बे। का भाई? तोर अम्मा कहाँ गई? ए, हमार अम्मा, वह तो गई ही मामा ही। क्या बतावें, झूठे हम हियाँ चला आयन, सढ़ुआइनिया नाई ही। हमार मोबाइल जो काम करत होत तो हम हियाँ ना आइत। हाँ। का मौसिया फोर रखे का? काहे फोर रखे बे? काहे फोर रखे, हाँ? काहे फोर रखे? पीटत हो वैसे। अरे तो काम करे वका खत्ती पीटी था कि फोरे खत्ती पीटी था? फोरबो तो हम तोहार कपरवा फोर देबे। अच्छा मौसिया, तू ही सोचो कि अगर तू तनिक सा पीट दे वो काम करे लाग, और यका हम कसके अगर पटक दिहन, तब कितना काम करे लागी, सोचो एक बार जी। ऐसा है, तू आपन ज्ञान ना दियो हम्मे बच्चा, तुमसे उमरिया में हम बहुत ज्यादा हन, ज्ञान हमरे बहुत है, वैसे ऐसा करे काम करत है। हाँ, कितना देर होई गए हम्मे आए रही हियाँ? हम घड़ी वाली ना लगान, 1-2 मिनट होई गए होई। 1-2 मिनट? मने आधा घंटा से ऊपर होई गए, पियासन बैठा हन, मारे करिया तूर दियो, चल लेके आओ पानी। बिस्कुट हम्मे देबे ना करे, पानी मंगवावत हो। पानी मंगवावत है, जे जल्दी लेके आई पानी, वनही के बिस्कुट मिली, नहीं तो ना मिली बिस्कुट। ना, रुको, 1 मिनट में तुरंत हम पानी लेके आई थे। मामा, हरदम, हरदम मामा कहत है। अच्छा, ठीक है मौसिया, तू रुका रहो, पानी लेके आई थे 1 मिनट में। लेके आओ तब मिली बिस्कुट। बिस्कुट खइहैं, बड़का बिस्कुटहा बना है। आवा दीत है। मौसी भी जल्दी पनिया दी, बिस्कुटो खाई मिले। ए, ला पानी लेके जाई यार, मौसिया कही नहीं कि जे अग्गा पानी लेके आई, तेका बिस्कुट देबे। नहीं, हम ले जाता। नहीं, हम ले जाबे। नहीं, हम ले जाबे। हम कहेन हम ले जाबे। साले मारे पूरा पानी अड़वा डालो, अब कैसे बिस्कुट खाबे? तू ही अड़ाया हो। तू अड़ाया हो। तू अड़ाया हो। अब मार दे तू। अब हमहू मार देबे। चलो मांग के वैसे खावा जाए। ए मौसिया, हाँ? पानी वानी अड़ाई गए, ला बिस्कुट खाई हमरे। हाँ? पानी अड़ाई गए तो वैसे बिस्कुट दे दी, खाए ना मिली बिस्कुट। यार, तो बिस्कुटवा ना मिली। तब का करें? मौसिया, हाँ। एक काम करो, चलो चौराहा, तोहे खवाए पियाए लाई, जौन तोहे खाए पिए कोई लागे। हाँ। हाँ, अब घरे कोई है ना। पैसा के तू टेंशन ना ले मौसिया, तू पैसे के 1 रुपया के टेंशन ना ले, तू खाली हमरे साथे चलो बस, चलो। अच्छा। चलो। हाँ। अतना बनाया हो। हाँ, और का? चलो। रोला है, रोला, चलो तो तू पहले। चलो। हाँ। जवन जवन तू खाबो, ई कौन मेर चलत हो? मारे करिहैया तू डारे, कहत हो कौन मेर चलत हो? अच्छा, चलो, चलो। ए मौसिया, अरे यार दुकनिया आइ गया चाउमीनिया वाला, चलो खावा जाए यहीं। हैं? चाउमीन? वो का होत है रे? अरे मौसिया, तू कौने दुनिया में जंगल वंगल में रहत हो का? चाउमीन ना जानत हो? चलो तोहे देखाई तो इतना मजा आई खाए के ना कि पूरा हथवा, अंगुरिया, गोड़वा, मुड़वा कुल चाट डरबो। चलो, जीवन में उहो पहली बार हम चख लेबे। तब तो रहत है। अच्छा। हाँ। मौसिया, हाँ। मंगवाई दे चाउमीन, अब खाओ ना, अब तू जैसे खाबो, तैसे कहबो, "वाह, वाह, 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 ऐसन चीज तो जिंदगी में नहीं खाएन।" मंगाई दे तीन प्लेट। मंगाओ, देखिए कौन मेर है चाउमीन। हाँ भैया, तीन प्लेट चाउमीन फटाफट लगाओ तो। अबे, तीन प्लेट हम अकेले ना खाए पाई। अरे यार मौसिया, तो हमरे का तोहार मुँह देखे आए हैं। अरे खावा जाई। तो रे खाबो? तब। अच्छा ठीक है, मंगाई लेते। हाँ भैया, तीन प्लेट लगाओ। ले भैया। हैं? ई का हुए रे? मौसिया देखो, ये हुए चाउमीन, अब फटाफट खाओ, अब हम ताकब ना, खाब जल्दी से। वाह, वाह, वाह। ना खाए पाइब हम एका, हमरे बस के ना है ई खाए। अब मजा आए ना। अरे हो देख, मौसिया तो तनको ना चीखिन यार। अब रे दाब दे जा। ए मौसिया, हैं? काहे ना खाए में का? हमें ना नीक लागत है, उ पेटवा गुड़गुड़ होत है हमार, ना खाए पाइब हम। कुछ और नहीं मिली? अरे रुको, ले बे दाब, दाब जा, तही दाब, तही दाब जा, तही दाब जा। दूसर कुछ मंगवाई? और का मिली? अरे अब यका ना खाओ तो कुछ और मंगवा दे तो हका कत्ती। रहाई दो, हमार मना उकिट गए, हम ना खाए पाइब। ना, ना, फिंगर मंगवा दे यार। रहाई दो, हमरे उल्टी उल्टी होइ जाई। चाउमीन कह के तो केचुआ मंगाई दे रहो, फिंगर कह के कहूँ मनई क अंगुरी मंगाई देबो तो। एकदम नहीं बेवकूफ आदमी हो यार। मनई क अंगुरी ना है। अरे वो बड़ा नीक चीज है, तो लाल लाल अत्ता अत्ता रहत है यार। नहीं बच्चा, नहीं, रहाई दो, हम कुछ ना खाए अरे पाए। मंगवाई दे, खाबो कैसे नहीं? हमरो नहीं खावे का? एक प्लेट मंगवाई ली थे, थोड़ा थोड़ा सब खा लिया जाई। मने पैसवा धरे हो कि खाता है फिर तो पैसा के टेंशन ले लो यार मौसिया, तोहरे होते हो पैसा के टेंशन। हमरे? भैया? हमरे का? हमरे पैसा ना है। तब तोहे का लागत है कि मने बिस्कुट कत्ती हमरे इतना दूर चले आयन तो हमरे पैसा रखे हन? तब मने हम पैसा दी? बताओ, तोहरे खिया मेहमानदारी में हम आए के हम पैसा दी? यार, तू मौसिया हो, तू ना पैसा दिहा तो हम देबे? हैं? भैया, पैसा वैसा हमरे नाहीं है, तू फिंगर खवाओ, अब चाहे ना खवाओ, हमरे चलित है। हाँ, चल बाबू। हाँ? मौसिया नमस्ते। अरे भैया, पैसवा नहीं ले लिहो। हे, हे, अरे काहे भागा जात हो रे? नमस्ते। अब्बे मारेन यार ऐसे। क्या बतावें यार, सड़ुआइन से गाँव मिले आए रहेन। अब ये दुनो चपर मुंडहवे मिल गए, ये हम्मे फंसाए दिहिन। बताओ, ले आए चाउमीन खियावे। चाउमीन के चलते हम कुछ खाबो नहीं करेन, कुल इनरे लील लीन। और हम्मे फंसा के चला गए। पैसा जेब में तो हइये नहीं। अब कौनो मेर से निकली यहाँ से, और सड़ुआइन से मिले अब ना आइब। हे भगवान, ना बुलायो अब हम्मे। हे, हे मटुआ, कहाँ भागा थे बे? पैसवा दे, जौन तीन तीन प्लेट खाया हो तो रे। गब, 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 गब। पैसवा कौन भर के जाई? हे बाबू, पैसवा ना है, आज जाए दो, दूसरे दिन ले लिहो। तोका तो हम चिन्हतो ना, हम पे कैसे तोका जाए दी? हैं? का करे के पड़ी बताओ, हमरे पैसा ना है तब का करी? पैसा ना है तो पूरा इतना है बर्तन, पूरा माँज के जाए के है। अरे हम तो आज चाउमीनिया ना खाए हन भैया। तू खायो चाहे बल्लस ना खायो, तोहार दुनो चपटवे तो खाइन। का बताई, जाए दे बाबू। ना, ना भैया, बर्तन पूरा माँज के जाए के है। धोवे के पड़ी? गाड़िया में डाल के लेटर बार दूंगा। धोवे के पड़ी, ऐसन कुल ना कर भैया, धोवे के पड़ी तो धोए दी थे, लेकिन ये गलत काम ना करे हमरे साथे। ना, ना, गलत काम तू ही तो करिया हो यार। ठीक है बाबू, अब फंस गए तब का बताई, सड़ुआइन से मिलब हमें काल होई गवा। जितना पूरा है, सब पूरा माँज धोए चिक्कन से ला के ही रखे। हे बाबू, तीने प्लेटवा खाए रहे न, इतना कुल ना धोवाओ। अरे तब ओकर जौन खाया हो, ओकर कौन पैसवा भरी? तीन ठू धोए दी तो ना चली? ना, ना, बिल्कुल ना चली, पूरा धोए परी का। ठीक है बाबू, धोई थे। कहाँ है तोहार धोबी घटवा? हाँ, चलो, चलो, धो तो छुट्टी मिला कम से कम हमसे। चलो बाबू, तो धोई लो का। का बताई भैया, चाउमीन खाबो नाई करन, फंस गए सारे, फंसाए दीन हम्मे। कान पकड़ी थे भैया, ना जाए वैसन सड़ुआइन खिया। अब हम सड़वाने कब्बो ना आइब। जिंदगी में जवन काम कब्बो नाई करे रहन, वो ये साले दूनो करवाइन। मोटू भैया, काल फिर आयो। अरे तीन का पाँच प्लेट हुआ खवाइब यार, कम से कम कमवा तो हमार कह गयो, काल फिर आयो।